डॉक्टर। का बा दादा, का बा? अरे देख लेता है, करे छिछनी आवत क्या है? अरे दादा, एका का होइ गया है? अरे कुछ ना, वहीं लोटत रहन, देख लेते हैं डॉक्टर साहब, जल्दी देख लेते हैं। नशा वशा करत का ही? हाँ, बहुत खतरनाक नशा करता है। सीरियस, अंदर, अंदर, आराम से। अरे आराम से। अरे भगवान, तुहूँ आग मूता तहा, इना की तनकी जुगाड़ कइ दे दिए, राख ठंडक पहुँचाए। चली देखी, चाय पानी बिटौना बनाए है कि नाय। मारत होए भाई, कान भाई सोवत होए। कसार कोनो काम धंधा तो है ना। एकदम छतिया जुड़वा देता है भगवान। बीड़ी, ए बीड़ी बेटवा, बीड़ी, बीड़ी, ए बीड़ी बेटवा, बीड़ी बेटवा। हाँ बाबू, कहाँ? कहाँ घुसरा? चाय वाय देबा, कैसे झुरवा देबा घमवा मा? दुधवा ना, ना, डेयरी वाला पी लइगा, का बताई? तो करिया ना बनाए पावत हा? करिया गोर को हम चिनियो लाके रखी है। चाय बनाए के लावा बस। चाय ना, घंटा पी ले, हाँ। तो चीनी खतम होइ गई, बताए ना पाया, दो दाम हम बाजार गए, लाई ली। 4-5 दिन से कहत तो ही बाबू, चीनी वाला आज का कहा था 4-5 दिन से? बाजार जाते डेली, ला दी। यार, घर में देख लिया करा दादा बाबू, तो आप हमेशा मन के ऊपर झोंके झोंक लगाए रहा था। अरे, तो और कुछ नहीं ना। अब का बा, आम खटाई है। कहाँ हुए चाटी? तो और चाट के पानी पिया। जा पनिया उनिया लावा, फिर ढकेल ली। तो पनिया सूखे पीबे तो गुड़ो तो नहीं ना। अरे, तू नमक लेके चला आया बस, जा लेके आओ नमक जल्दी। का नींबू संतरा सब मिला ले। हाँ, जा जल्दी लेके आओ, बहस ना करा ले। जा, तो लेके आओ। गटई सुखत गया, पापा करे यहाँ मुड़े का। जल्दी लेके आवा। ले बाबू, पी लिया, पिए के बाद में हगिया जाए बगिया में। बस ये क्या, हम जाती भैंस खोले और चला आया सीधे। हाँ, सीधा उबे का, तिरछे उबे। हाँ, सीधे आया, हम जाती भैंस खोले। तो जाता कि ना जाता, जा। हाँ, फर्जी बात ना करा। ना, थोड़ा जाने डब्बे ढक्कन ढक्कन मत डब्बे। हे गोरिया गए जब छुट्टा सड़वा, हाफे हाफे लागी हो। अरे राम हो, पिठिया उठिया जकड़ ले है यार। बिड़िया, ए बिड़िया, ए बिड़िया। क्या यार, दोपहरिया में यार आ गया है। उठबू जा, पानी लेके आवा एक लोटा। बाबू तू? और का सोचे, और के आए? दोपहरिया में तू सोए वाला ठेकान ना है रे, का? तोरी खान गान भाई परा ना रहा, करन खेत में छुट्टा साँड़ परा है, हाथे करन ठीक है। अच्छा, और? और ठीक है, के सोवत आ तू? सोवत है बाबू, आप पैसा दे देते हैं। पैसा का करबा? दे देते हैं, कुछ काम रहा, हो जात तो। तहार डेली न काम रहत है, अबे परसों दे रहे, तबो तहार काम रहन, आज फिर मांगा था काम आए। यखिया खिया कैसे घुसुर जाती है? बाबू, सोवत ही पेल के तनिया खाते, अखिया ना घुसे, का गणिया घुसे? आज से ना एक महीने से देखा था, इतना अखिया डेली घुसी चली जाती है। बाबू, तू देबा कि ना देबा? का देबे? पैसवा। हमरे एक डार हिलावत ही तोका दे पैसवा। हम अपन जान दे देते ही। जा दे दे जान। और? एक महीने देखत है झूलत चली जात या, इके गिरत या। खटिवा न तोड़ दऊ, हमरे दहेज में मिली रही। बाबू, अब तो जान लिया, एक कम तो होई का है। एक महीने देखत है तू झूलती नहीं यहाँ, का बात या झुरान रहता है चली जात या। झुरान रहता चला जाते बाबू। पैसवा लई जा, का करत हूँ? बाबू, जानते यहाँ। का जानते हैं? वहीं में लाग गई। केहमा लाग, हमरे सारे लठिए मना कत डाल दी तोहरे। बाबू, तू तो हमसे रोबाता है। लौंडिया बाजी करती है सारे, हमारा पैसा ले जाए के। ना बाबू, तू गलत ले जाता सोच। तो फिर? अब मन लाग ही ना, जौन कि नशा वशा कर दिया। बाबू, तू कहे जानता नशा कर? सब जानती हम, तोसे कह के छोड़। बेटा, तू पेट में मम्मी कूदत रहे अपने ना, तब हम नशा कह के छोड़ दें, ठीक है? हमका ना पढ़ाया। जानते कौन नशा, जौन आवत ही चमगलांडू के साथे जात हूँ ना, कल से जाऊ, लूहू पैसा। सोचे रहन ताहे शादी बियाह कराए देब, लड़किया बच्चा ये घर बन चले ताहे, ताहे कुछ ना चले, गु गोड़ बे ही। बाबू, जब तू गोड़त है, तब हम गोड़ में का होई जे? हम गु गोड़त है, तोरी खान सारे, जाए के हुआ बगिया में बताई थी। बाबू, तू पैसा देबा कि तार मौत लिखी? तो ऐसा ना सारे तोका सुधारत सुधारत हमारे करिया टेढ़ होई गए, लेकिन तू सारे सुधरे ना है। 4 किलो की ईटा गंजवा पिठिया पर तो दहिया मूंज होबे करे ना। अब्बा ज्यादा बोलबू, सारे अखियों के तार निकाल ले। हमसे कम से बाबू, जवान लड़ाऊ ना। हमसे होश में रह बाबू, ना तब ढकेल ढकाल के बता बाल बल्ले कटा देबे। अब्बे हम तो अगर लठिया देखा था ना, तेल लगाई चमकत या है। तेल। देर ना लागे अब्बे। बाबू, थोड़ा बात रही ना, ठंडा जा। का ठंडाई जाई? तो? कोनो काम धंधा ना है तो का? का करके घरा पर आता चरी वरी कटी, कब कटे हो? चरिवा बाबू चिटपिट कर कट गया, गड़ा से लपेल डाया। गड़ा से लपेल डाया। और का बाबू, तू लंडा भागी है। चला। कहाँ चली? पैसवा देबा? केस पैसवा दी? अरे पैसवा देबा, चरिवा काटे जा, हम पिछुआवा तै साइकिल लेके। हम जात ही काटे, जल्दी आवा, तुरंते आवा। थूक लगा के पैसवा दे दिया ना। थूक लगा के पैसा तो तोरे मौसी खिएगी ना। पहले चला उ चरिवा काटे चलते, तू हंसिया उ साइकिल लेके आवा। तू जा चरी काटा, हम साइकिल लेके पीछे आवा। हमरे पहुँचत ले पीछे आ जाए, एको पुलई छुई ना, पीछे आ जाए, तहा आज हम पीछा करत आ जा, इहो जान ला, जात ही। जात ही। और चरी काटे गा है, पहले नशा में गया, नशा हो करबे न करब, जात ही, अब मैं अरे राम, मारे यहाँ कपरवा फाड़ दे, यहाँ करेजवा कहीं धुइयन निकलता है, चारों ओरिया लाल लाल करे हैं। देखी चली। चाप के चल रहे हैं यहाँ, कहीं तो एक जने सराऊ का कहानी का करत घरे में, दुई लड़किया पाई के मारे यहाँ, सारे हमरे लड़कियों को बर्बाद कर दिए यहाँ। एक महीना से हमारा लड़का चुचुक के नेनुआ हो चला जाता है, पता ना कौन नशा करावता है इनकी बेटी बांदर लई यहाँ सारे के। चली हो ऐसे हमसे का मतलब है, चली चरिवा काट ली कोनो में, कब घाम है। हेलो, हाँ, का बताई, जब से मार घरे वाले बियाह कइ दे हैं, परेशान होइ गए। तोरे बूढ़ो से परेशान होइ गई, तुहूँ से परेशान होइ गई। कहाँ मिलबू? हाँ, हम पैसा वैसा देवे ना पाउबे, आहे वाहे ना कुछु। एक कमात मात ही ना, गर्मी से इतना पूरा भौकाल मारत है। कहाँ? नाही, नाही, ठीक है। अच्छा, ई के या हुचकत है? अच्छा, फोनवा रखा, केहू आए। अरे रखबू, केहू बीमार रहो का, जाई देख लियो को, रख दे शांति से, ना उठा के पटक दिए बब्बे। हाँ, रखा। बीड़ी, ये बीड़ी, हाँ। का बात है? हमारे बाबू को मिला दे बा। बीड़ी? हाँ। तो बाबू के लिए फोन करी? हमारे बाबू। हाँ। रुक जा, घंटी जाती है। रुक जा, 2 मिनट रुका तो बाबू के लिए। हेलो। हेलो। काका। हाँ बेटवा। तोरे बेटौना कुछ होई गा बाटे। अरे का होई गा बेटवा? पता ना, यही निमिया के पेड़वा के लगा बाटे, पता ना हुचकत है बहुत जोर। हाँ, हम जानते हैं, हुचकी है, घर ही हुचकत रहे, तू ना हुचकी है, ठीक है बेटा, देख रहे हैं। अरे पहुड़ा बाटे, जल्दी आवा ना, मर मुरा जी है। अरे बेटा, ज्यादा सीरियस है ना? ज्यादा, अरे आँखिया के पूरा पलट गया है। बस देख रहे बेटा, हम आवत ही, 10 मिनट में आवत ही। 10 मिनट, वाह, हुचकत है, जल्दी आवा, बहुत तेज आवा। ठीक है, ठीक है, अच्छा, तू कहाँ बाट्या? अही मड़ैया में लेटा ही अपने। ठीक है, जल्दी आवा, तुरंत आवा। ठीक है, आवत ही, तो आवत ही। जल्दी आओ, जल्दी। फोन काट दी, जेब में धरी। बीड़ी, का बात तुम्हें बताऊ बे? लागत आज ज्यादा ही कुछ नशा कैले हैं, इनका उठा के पहले ले चलिए इसके। कहाँ ले चली? बड़ा भारी है। ए बीड़ी, बीड़ी बेटवा, ए बीड़ी बेटवा। जल्दी ले चल, का भा? का भा एका? पता ना, हुचकत है बहुत। कैसे हुचकत है? हमका पता ना है। जल्दी ले चल, हमका पता ना है, कोनो गलत काम करता है। इनका रोकत है, लेकिन ये ना माने। चला, इनका डॉक्टर के लेके चला, जल्दी। चला। चला, जल्दी चला। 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 अरे, अरे, आराम से ले चला, आराम से। Doctor, doctor, doctor. का बा दादा, का बा? अरे देख लेता है, करे छिछनी आवत क्या है? अरे दादा, एका का होइ गया है? अरे कुछ ना, वहीं लोटत रहन, देख लेते हैं डॉक्टर साहब, जल्दी देख लेते हैं। नशा वशा करत का ही? हाँ, बहुत खतरनाक नशा करता। अंदर सीरियस है, अंदर, अंदर आराम से। अरे आराम से। अरे माँ बच्चा, का होई का? रोवा ना दादा, बैठा, रोवा ना। अरे हमारे एकलौता पूता भैया, कैसे ना रोई? अरे कुछ भा ना, चिंता ना करे, रुका चेक करते हैं ना। जल्दी चेक करा डॉक्टर। अरे बाप रे बाप। दादा। का भा डॉक्टर? कौन नशा करा थे? अफीम और कोकिन, कोकिन तो ना सुई उई ना लगूते? पता ना, आप बगिया में 2 घंटा जा जा बैठा थे। दादा, ये तो बहुत सीरियस है दादा, का बताई अब। अरे कोनो जुगाड़ लगा दे डॉक्टर, हमरे बेटा लोग बचाई दा। अब का बताई दादा, बहुत सीरियस है इनका। जाना, इनका लखनऊ अरे ढोढ़ी ओढ़ी लगा, चेक कइ ला डॉक्टर। रुका, सुई लेके आवत है, ठीक है? सुई लेके आवत है, लेकिन हम यहाँ ठीक नहीं कर पाउब, इनका लेके चला जाए लखनऊ, ठीक है? तो जल्दी लावा डॉक्टर, जल्दी लावा। आइए, रुक जा दादा, आइए। अपने बेटवा के देखा थे। अरे मोरे बीड़ी बेटवा, का होइगा तोका? अरे डॉक्टर साहब, जल्दी आवा, जल्दी आवा, जल्दी आवा डॉक्टर साहब, जल्दी आवा। हमरे बेटवा का होइगा? देखत है, रोवत है। हाँ? का होइगा एका? जल्दी देखा डॉक्टर साहब। दादा, I am sorry, खतम होइ गए। अरे मोरे बीड़ी बेटा, अब का होए हमार? अरे दादा, हे, अरे कुछ ना होए दादा। दादा, दादा, रोवा ना, रोवा ना, शांति रखा, रोवा ना, रोवा ना। ये कहाँ रहत रहे? शहर वहर में रहत रहे का दादा? यही घर रहत रहे, पढ़त लिखत रहे, हम ना जानते, नसोई जाए नहीं। अरे दादा, ये अफीम और चरस और कोकीन के नशा करत रहे, यही से इनके मौत होइ गए। आज कुछ ज्यादा कइ ले रहे दादा। अरे अब का करी डॉक्टर साहब, हमका पता ना रहन का करत रहे हमरे पीठ पीछे। तो तू कम से कम लखे तो रहा अपन लौंडवा का। अरे हम खेते बारी भिड़ा रहन कि इनका लखी, हम ना जानते नसोई जे। अब का होए हमारे, अब के हमरे लठिया में तेलवा लगाई डॉक्टर साहब? अब का बताई दादा, हम ही न इनका ले जा सकत दादा, आराम से, कोनो बात ना, आराम से ले जा सकत। तो अब एम्बुलेंस से बुलवाए दा, कैसे लेके जाबे इनका? दादा, प्राइवेट में एम्बुलेंस ना आवत। ठीक है, टेंगवा के ले चलते, चला, ले चला हो। इनका ले जा, आराम से लेके जा दादा, आराम से उठा ला। आराम से देखे दादा, आराम से। ले चलो भाई, बैरवा लेके आओ, लेके आओ दादा, ले चलो। ले चलो, ले चलो, बैरवा ले चलो।